अब तोर अन्याय न चले, अब 1 इंच हमारा भी न सुन ले, छोड़ब। हमारा सुन ले। हाँ। बाबू के पेंशन लेहे, रिटायरी लेहे, फलाना, बाबू के धोवत करत हम हई त ले। का भइया, तू सब एक त लेट आवत जाबा, 6 बजे तोह से काम स्टार्ट करे के चाहे, ते अउबा 8 बजे, अउर जौन है 10 मिनट के तोह से के नाश्ता के टाइम चाहे, उहम 2 घंटा लगाए देबा। पैसा ले बिना तू सभे रच्चौ नाय काना मुनी करता कि हाँ 10 रुपये कम दिहा। जल्दी जल्दी करा, हथवा बढ़वावा तनी। झूठा इन्हें सके बोला ले, दूसर मिस्त्री कैले होई तब छिनारी गई। ये सब का है हो भौजी? का हो? बड़ा खोदवाए हो। का करी भइया, पैसवा तोहार भइया भेजे रहन, हमके बनवाए चनवा ली, नाहीं त उठ जाए, तनी महंगाई बा, जनते ही है। हमके अब इही लागे कुल खान खोदवाए के अपन बनवाए चनवाए ले। अच्छा, का बनवाबू? इही लैट्रिन बनवाउब, इही बगले रूम बनवाउब। जगह हियाँ पर्याप्त होइ गवा। अरे, खूब के, अरे, मार कुल इहाँ उहाँ जब त भारा हमके खान खोदवाए के आए रहा, क्रेनिया कुल उलट पलट के गा है जाना। क्रेन ना, बुलडोजर। हाँ, बुलडोजर बोलत है। बुलडोजर हो ना, जेसीबी, उ त मजाक करत रहे। अरे, चाहे जौन ही हो, आए उलट के गवा, हमें चाहे बुलडोजर हो, चाहे जेसीबी हो, चाहे ट्रैक्टर हो, हमसे का ले देख बा। हाँ। एक त है ना मिस्त्री के कनी कहाँ से हम हेर लिया है जाना, इतना ढीला मनई है इनके पूछा मत। कोनो और मिस्त्री होई त बतौता है ना, से हटा के दूसर लगा। टाइट हो, तोहें जुटी हो, तू तोहें रे देखी देखा है ना, से करतन राजू। त पैसा लेही भरपूर लपटियाई हम, गजब बतियात है। और बतावा तब? आउ ठीक बा, तू कथा बिना आई गया। अरे, हम कहे खोदवाए हो, हमहू चली देख लेई। हाँ, सही कहा। अरे, बहुत मेहनत है, कितना ज्यादा, और बराबर पैसा लेही, पूरे दिन का 350 रुपये ले ले। भाई, का हमने 50 रुपये कम कई दे, उहो न होए, जाना, ऐसा नहीं। महंगाई इतना बा, 300 रुपये देता हूँ, बहुत देता हूँ। अरे, तो हमारो भतार कमाता, कहूँ फ्री के नाहीं आवत, बेचारा दिन रात खटता, तो ये सब करे तो देई ने। अरे, 500 रुपये लेत हैं। 500 रुपये लेत हैं, तो हम आज सबके चढ़ाए बढ़ाए दे, 500 लेत हैं, चुपिन रहे। चली तब हम जाई, करवावा खड़ी होई का अपन काम भैया। अरे, जब तक खड़ी न रहब, इनकर से कहाँ हाथ ही चले, खाली मुँह लखी और 4 घंटा बने बने खाइहीं। अरे, सुरती खाए से एनर्जी आवत है, तू का जाना? अच्छा, जा, तू अपन काम करा, इहाँ फालतू भड़कावा ना। जात है ये का, तोहरे पीछे पीछे रहब का? जा। अरे भैया, जल्दी जल्दी करता, तू तो कजनी का हमार से के बात सुने लागत है, रिस लगवावत है। एक जने हैं हमरे नदी गाड़ू, चूल्हा बरवावत हैं, दुनिया गैस चलावत, इंडक्शन, हमरे जमाना है ने घुरहू। खाए लेही, एक ना सोची कैसे बनवत बा, कैसे नाई। यही त करे के पोंका। का बा हो, बड़ी अरमान हो। का हुआ है भैया? का हुआ है? हाँ। कैसे चला? अरे, हम कहे चली, एक तोहे न्यूज दे के रहा। अरे भैया, कवन न्यूज है, बतावा। बतौते मान ना, चूल्हा बरे चाहे न बरे, लेकिन तोहरे अंदर आग लग जाए। अरे, बतौता, मजाक जिन करा बस। ए, मजाक काहे करी, तू हमार सढ़ुआइन हऊ का? अरे भैया, हम कहाँ सढ़ुआइन ही, हम तो तोहार भौजाई यही गाँव वाली। तब का कहत हऊ मजाक जिन करा? अरे, पुरुब ओरिया गई रहू, कुछ सुनू है? नाही भैया, हम कुछ नहीं सुने। घर में लुकान रहबू त का सुनाए, का दिखाए तोहरे? अरे का भवा, साफ साफ बात बतावा, का भवा? अरे तोहार जवन जेठनिया बा। हमार जेठनिया? का भवा, ओकरे घरे आग लगी का? आग नाय लगी, आग लगे ओकरे घरे ना लागे। हाँ। जाए के देखबू ना तू खुदे बरी जाबू। अरे भैया, का भवा? अरे वहाँ होली जमीनिया जवन रही, वहाँ पूर्व, ओथा उत्तर ओरिया वाली जमीनिया जवन रही तोहार, हाँ। बेच देहू का उनकरे हथवा? अरे उनकरे हाथे हम बे एक न संतोष करबै, 1 इंची न संतोष करब, उनका हम चला बेच देबै क्या? ले लेही वो। अरे जेसीबी बोलवाए, पूरा उड़वाए देहे बा, लैट्रिन और बाथरूम बनवाए, एक कोटका घर बनवाए, कहत रही रहा विदे। अरे आधा हमार हिस्सा है काहे, आधा हम लेबै, उनका हम चलब देबै। त हमहू जानत रहे, हम सोचे इतना शांत बैठी हो, बेच देहे होबू या ओकरे बदले कहूँ और ले ले होबू। अरे भैया, हमें रच्चौ नाहीं पता, बहुत जिनका हम बताई थे। जा देखा ना है तो एकदम हिस्सा से हाथ धोई बैठे। हाँ, हिस्सा से ना, आधा आज हम बंटवाई लेब, डोरी में लगवाई लेब उनका हम। जा, जा। हमार तो काम हो गया भाई, चली बताई दे अब इनका, ये जवन करे के होए करी। कहो भैया, जब तो हमही के बैठ के कमवा करावे के रहा है, ते ऐसे अच्छा हमही न लपटियाए के होई संगे संगे। गजब मेलहना मनई है। अरे हे। अरे माई। कौन है रे? तू सुनबू कि ना सुनबू? हमार हिस्सा हक बा कि नाहीं? रंडा लेके बाई बना तनी हो, आधा हमार रहा, आधा डोरी लगवावे तू। पहली बात तो ना गारी देबू ना, मार देबू। तू ऐसे बट्ठा हो जाबू, जान के नहीं, यही नरम खन के तोड़ देबै। तोप के देखाओ। तोप, तोप दे, तो फिर ढकेल दे। अरे गिर जाबे, मारब एक बड़ा का। एक बड़ा का बस नहीं ते। दिमाग मत दबाई लू, एका ना जानू कि ओहू का आधा हिस्सा हक बा कि नहीं बाटे। कई जगह लेबू? नहीं तो कई जगह लेबू? का जानी कई जगह फैली है, इनका ना इतना बड़ा हंडा है बात पे। नहीं हंडा मारत का तोहार इतना बड़ा बड़ा बाटे। तब जितना बुढ़ऊ लिखे रहे, ले तो ले, वो कहाँ कहाँ फैलबू? नाही, जहाँ हमार बाटे बुढ़ऊ सुनाई ले रहे। इहाँ ना बा, इहाँ का आजीन करा कि इहाँ तोहे मिले। नाही, देख हाँ। का केहू लगबू का? हट के चली जाऊ। हट के तू चली जाऊ। भले बाद हम करे ना देब का? भले ही नारा खोदा में हम ढकेल हम कोई इसे ढकेल दे, अरे, बोलू। दिमाग मत खराब कर। खून दे भाई, खून दे भाई, खून दे भाई। आज हमार कलुआ के पापा ना तोहे काट डालतेन, काहे घबरावत कलुआ के पापा होते ना तो खोदा, तो हम कहीं नहीं ढकेल दे, जान खोदा भैया, उलट दो कुल। उलट देबे, तू हाँ। उल्टाई दे। ए, हाथ उल्टाई दे, उल्टाई दे, मारा भर के उल्टाई दे। ए, ए, ढकेलू पापा, आधा अपन नाई देहिन, अपन ओढ़वाई लीन जेसीबी बोलाई के। का तू जेसीबी बोलवाई के पूरा मारू संफर करवाए लो, एको दाई पूछू हमसी? तू हमार मालिक है। अरे ए, मालिक है, चुप रह। मारा पार्ट सब है। जब भतार बोलत ना, ज्यादा पचर पचर ना किया कर। कहूँ जन जी पचर पचर करा कर। सुन पहले हमसे बात तू हमार मालिक है, जौन तोहसे हम चली पूछी। मालिक नाहीं, मैं हमार आधा हक बे, एक बटा दो। आधा हक, घंटा देबे, आधा हक बढ़ाया। लो घंटवा। एक कच्चो का मार दे नीचे से। शांत रहो, कुछ सही बोले, हक ये दुनिया लड़त है। और तू कैसी पूछ, पहले बुलडोजरो मंगाई, किसी की तू खनवाए, बताओ नहीं। हमार बात चली गाँव से पूछी, खनवाई, बनवाई कि ना बनवाई? गाँव वाले कहे क्या? हमार दू जने कहे तो गाँव वाले का करही? कई जगह लेबा? सुना पहले। का? बाबू की रिटायरी पूरा तय ले है, हाँ। पेंशन ले है, और चोरी चोरी जौन है बम्बई वाला रूम ले ले है। अब तोर अन्याय न चले, अब एक इंच हमरा सुन ले, हमरा सुन ले। हाँ। बाबू के पेंशन ले है, रिटायरी ले है, फलाना, बाबू के धोवत करत हम हई त लेके तू दोनों जने तू आवत रहो पछवाड़ा घंटा करत ही। हाँ, घंटा करत ही। आइन बड़े, ऐसे तनिया शर्म नहीं लागत। काम ना होए। कुछ ना बांधो भैया, करा, छोड़ नहीं आवा। काम बंद, मार दे पट से, काम बंद करा। तू नदी ग्याड़ू। हे ढकेलू पापा, हिम खन कूद दे वहाँ, जान ली है। हिचे खन के तोप दे, कहीं हिम खन के तोप दे, मेहरारू हिम पड़ी रहा, हिम पड़ी रहा। मेहरारू को अपने हद में कर लिया, अब जान ले कि हम बहुत संकोच में आके फोर फाड़ दे। दोनों मिले मिल के नहीं, मेहरारू को दफन कर दे, जानू कि नहीं? भाई, एक सामने तो बड़ा बिलार बना रहा है। कलुआ पापा ना आए हैं, कलुआ पापा ना आए हैं। हाथ ऐसे कर, हमें हाथ जिन लगावा यार, ओकरा आवे, हमरे पीछे जिनको हम फोड़ फाड़ देब भाई। कुकुर का जनी कहाँ के। जब कलुआ पापा रहन तब तो ना तू उड़ता। तो कलुआ पापा का भाई, हाँ? तब तू काम कराए हो तूने। सोचो कौन का डोला दे मेहरारू है, हमार सुनवाई थाना, पुलिस, अदालत हर जगह होए ने। करावा फिर काम हम देखत है तो हैं। हाँ, तू देखी का कई लेत है। ससुरी कई हर जगह ले लेहन, रोड अब ले लेहन, गाँव में ले लेहन, अब रच के जगह बिना फाटा तेन कर। सही ना है, मैं एक इंची ए! कह दे हमारी ईंटा छुओ दे, फोड़ फाड़ दे। ईंटा हमारी इधर। तहार आधा ईंटा तहार है, आधा हमरा हुआ है, जान गयो? ठीक बा, तू सब कर जे अपने मान माने के हम देखा पुलिस बुलाई ना, ना तू से 4 दिन की जेल करवा दे, जा, तब पता तहार चले। पुलिस और थाना का करे, अच्छा, हमार कुछ ना कह पाए। ये सोचू कि कल्लू पापा ना आए हैं, फोन कई हम पुलिस बुलाई लेबे, यही पर तो जो ना है तू काम चालू की हूँ ना, तो उनके रहे भी कमो चालू की हो तू। हाँ, तो जब कमाई ही ना का तू देवे नदी गाड़ू कमाई के। तो ले ले आए हो तू, लड़के ले ले हो तू। एकर चूड़ी दूसर के कसत है। कसत बा, हाँ, नान के लड़कियां है, पी इतना हमें आज के चढ़ाई चला जाए। जे तोहे चढ़ाए, हम कुल जानत है। हमसे ना ढेर मेहरारू में लड़ा, जिनका मार देबे एक थापड़ भाई। देखा, मार के देखा। अरे, इधर देखो, हमरे भतारी कैसे छू, भतारी हमरे कैसे छू? बहुत तू सब अपने मन को भाई, ये सब बलवा लेके तब ना, ले घुसेड़ दे भाई। घुसेड़ दे भाई। मार के पीछे बहुत फाड़ के बताए देते ही। बस सब्र मार, टूटा जा, जितने नाय बोले उतने चढ़ी चढ़ी जात हो तू। जाने देखा तो हथौड़ी? छोड़ दे, इसे मारे तो फूट जाए, कहीं टाँका लगे। ठीक बा। अब थाना पुलिस से कौन ठीक, ठीक है, ठीक, अब आए हम पुलिस बुलवाई थे ना, तोर सबके जितनी गर्मी चढ़ी है ना, तोहर सबके पूरी गर्मी निकल जाए। तोहर गर्मी छूटा बाटे, जौन दूसरे के हिस्सा हक ले ले है हो। गर्मी तोरे अंदर पूरा हड़पत है, बताओ दे कि इनके सब ऊपर गर्मी पे। यहाँ जेकरे मुँह ना रहा बोले, देखा कैसे कचर कचर आइग लड़त बा। नहीं बोला, अपन नीचे जमावा, कचर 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 बोला तो। बात लिया जे अपने खियावे, तब ले जे हिस्सा। ले तो है ये। छोड़ दीजिए, जो तेरी टारी 60 लाख रुपये, वो पेंशन कुल हटे, कुल दे दे हम। आवा, आवा, दे दे, इधर ले ले, जा, दोनों जने गच्चो हड़त जाया, ले ले। नहीं, तब का दूसर हट के चले जाया। ना हटब। ना हटबा? नहीं, ना हटब। रुका तो है, आज हम जेल का हवा हे ढकेलू पापा, जा पहले डोरी लेके आओ, नपवाए, ऐसे झगड़ा मोहल जिन लागा। काम बंद करा, काम कतई न होए। हाँ, ऐसे कैसे काम ना होए? पैसवा तू गिने त है ना? नहीं, तू गिने रहू। अब भाई, हम पुलिस बुलाउब, कुल जितना लेबर है ना, ये सब जेल जाई, जानू कि नहीं? बहुत बोलत हो, पीटी, पीटी, गाड़ू नहीं के। बस, जवान लगा दे, मार दे, हम बता दे। माई के लायक यहाँ हैं, बड़ा मनसेधा बनत है। अपने उठा के लोग पापा और ओका बोलाए ले हो, तू ही निपटारा कइ ले, तुम काहे खमसी तोहसी होत है? कुकुर का जनी के। कुकुर तोर खानदान जब से छछुन्नर आए घरे में, तब से मारे भी एकदम घर नाश करके रख दे बा। छछुन्नर तोर खानदान होइ जाए। खानदानवा में का तो बगले से आई है का? हाँ, हम तो बगली के हवे के। पहले अपन जे शीशम चेहरा देख, छछुन्नर नहीं है। तोरे मेहरिया से निकल आई। अरे बाजू। हाँ, इतनी बड़ी के। हाथी है। इतनी बड़ी के ही ना। हाँ, जाना। दूसरे के देख देख हमें ना मोटा एक चलत हिन तो कई माह देख गंडा जात बे। हाँ, है ना, ऐसे फूंक देबू तब उड़ जाई ही। फूंक के देख उड़ी थे। अरे जा री। या, उड़ तो गओ। करे चक्कर पड़ ना दिखी आड़ू नहीं ते। मेहर रोग के मारे फूल गए, बतावत हन मैं हाथी में भाई ऐसे। योगा करे जाए, जान के उगने आई। तोहे से अगर चाहे ना तो हर जगह है, कागज में निकलवाए लो, जा पुलिस दरोगा जा बोलवाए ले, हटा। अरे आवादी है, कागज थोड़ी बोले मार। आवा, तोहे से करवा दे, आप कल्लू पापा के फोन करके बुलाओ ना। बुला, बुला। बुला लेके का उखाड़ ले, चल कल्लू पापा तो तू का उखाड़ ले। ए, कैसे हाथ लगा दिया? हम थाने में जाके लिखवा दे, मर देवर हमें छेड़त रहन। हाँ, छेड़े हमहू तो ही ही। यही बल पर ना, यही बल पर यार, हम लिखवा दे, कैसे तू हाथ लगाया हमें? यही बल तू कूदते ही हो। कूदत का यही न गेड़ू नहीं ते। चला तोहे पुलिस थाना देखाऊ। चला देखवाई ले, देखी कवन पुलिस थाना आवत हन तोहे थमही। हो देखा हो, मेहरारू मनसेधू दूनो जने तोप बन बनाए रहन। भतार हमार विदेश कमाए का चला गवा बा। ए नदी गाड़ू खाली मेहरारू के पेटीकोट में घुसा रहत हन। एक नाता फुकौना कहूँ जात नाई कमाए। अरे मेहरारू बैठ कान न भरे त का करे? नदी गियाड़ू नाई त पिद्दी भरक रहन, गाड़ी पर के चड्डी संभारे के सहूर नाई रहा। से पाल के इतना बड़ा कई दे है, बियाह गमन का दूसरे घरे छछुन्नरी आई गई। तब तक कहे हमरे बहिनी से कहले नाही, उ तो मोटकी हथिया पसंद रही ने, ओसे करते न। यहाँ बवाल मचाए दे हैं नदी गियाड़ू मिलके। हेलो। हाँ कल्लू अम्मा। हाँ कल्लू पापा, कैसे आया? ठीक अही, कैसन हाँफत अहू? का उ हाँफत अही? जौने कलह में हमें छोड़ के चला गा, हमार जीवन नरक होइ गया भाई। ए, का भवा, रोज महीना 50,000 भेजत अही, तब तोहार नाई भरता? उहे तो सबकर फाटता, जौन महीना के 50,000 लाख रुपये भेजत है। अरे, तो फाटता तो ले आई जाए के मछली शहर 25,000 खर्चा करके सिलवाई देने। चुप रहा, फालतू के मजाक ती किहे जिन, तू तो उहाँ बैठा, दुनिया भर के जंजाल हमें इहाँ झेले के पड़ता। का भा, कुछ बताउबू कि बस एहर ओहर घुमावत हऊ पंवारा से मछली शहर? अच्छा सुना, जौन सामने वाला इनरवा के लगा कुल जगहिया रहा, केकर रहा है? अरे वो अपन सबे के रहा हो, केकर रहा है? तो बाबू हमरे नामे लिख दे रहन कि नाई हो? अरे पगलू, प्रधान पट्टा करे हन बाबू के नामे। हाँ। तो बाबू के नामे जब पट्टा भवा बा, तो अबे बाबू जियत हन, तो दुनो लड़कियन को होए न। हाँ, तो जब दुनो लड़कियन को होए, तो दुनो लड़कियन देखते न काहे न, खाली हमरे पल्ले काहे हन? अरे, ते अपने पल्ले हन, बुढ़ापा हन, सेवा पानी, बतिया का है, पहले बात बताओ। हम देखा, जौन पैसा भेजे रहा, तू कहा ना कि लैट्रिन बाथरूम का दिक्कत होत है, तो इनारे के लगे कुल खोदवा दुआ के ओके बनाई ना आओ। कहा कि नहीं? हाँ, कहे रहे। तो उहे हम कुल काल जौन है जेसीबी बोलवा, कुल ओढ़वाए के कुल हम जगह समथर करवाए दे। अरे बहनी, हथिया यार, दुनो मिला मिलके हमें मारे ही रुका रहे न। हथिया कवन हाउ जौन लियाई बाटे सुजानगंज से? तब? अरे ओकर तनी औकात, तू चढ़ गए हमरे मेहरारू के ऊपर। अरे तू तो चढ़बे की, तोहार भइयवा नदिया गाड़ा, जेके हमेशा कहत रहा, "हमार लक्ष्मण, हमार लक्ष्मण", आ नदी गाड़ा रावण बन गया रहा। अरे भलवा ले बतावल, उन्हें ससुर के कान्हे बैठ के हम गाय के दूध पियावे जात रहे सुजानगंज, और आज ससुर वो हमरे मेहरारू के ऊपर चढ़त है नो। सुन पर सब्बल लेके उठा रहा, मारे बिना भगवान जाने, अगर हम हटी न होइत, आज तो कत्ल होइ जाते, आज कल्लू के माई हेराइन जाती न। एक काम कर, हम आवत ही घरे जाने। हाँ, यही बिना हम फोन नहीं करे, तू बहुत जल्दी जहाज पकड़ा, चला आवत है। रह, रह, हम आज अपने, का बोलथिन, ओके कपिल से बतियात ही, कपिल से कह देत ही, अगर छुट्टी मिलत आटे, तो हम आवत ही, दुए चार दिना के अंदर आ जाबे। आज ना आए तो हम चली जाब थाना पर ना, बाद में कहा। थाना मत उजरे, गाँव में बेइज्जत मत कराओ। नहीं, बाद में कहा जिन कि हमरे भइयो के संगे तो ऐसे काहे कह दे, हम पहले बताते ही। और हमरे ऊपर हमें मरबो किए ना, और सब्बल लेके उठा रहन मारे भी ना। अरे मारे बिना ओकर इतनी औकात कैसे होई कि जहाँ तोके मारे हन तो मेडिकल बनवा के रखे रहो, आवत है हम संभाल लेबै। करेरे घाव थोड़ी लगा बा। करेरे नाई मारे बा? नाही। करेरे मारे चाहत रहा ओके तब। का कहा करेरे मारे होता है? अरे पगली, मतलब तोके कहत रहे, जब तोके मारे न है, तो तुहूँ के धक चढ़ जात रहा डोकरवा अपने। आई अकेले काव चढ़ी जाए, तो ना दू दू मिला मेहरारू पहलवान लेके आए ब्या। ऊपर रहे दे, कपिल हमार बरबरात हटे, जाई हम गाड़ी निकाले है, जाब कतर लेके जाने। हम रह जे, हम कपिल से बतियाए, हम काले टिकट कटवाए, हम आवत ही। झगड़ा करे मत बस। जितना जल्दी हो सके उतने। हेलो, हेलो, एनाऊ नदिग्याड़ू ही घान। भाई भौजाई कितना बचावत है, तो हम जब थाना पहुंच जाब ना, दोनों जने के पिछवाड़े में न डंडा बरसवा दे, तो हमार नाम ना है। रिस लगवावत हिन। यहाँ आवा। सुना पहले। हाँ, बोला। हमेशा ओकरे मुँहे मत लागा करे, वो है नंगहिन एकदम। हाँ। वो नंगही पुतरिया है ना, तो हम सबे फेल हो जाबे। और जोन रही बात जमीन के ने, हाँ। जमीन जोन है बाबू के नाम पट्टा बाटे। हाँ। अब भैया आवे, अही जरूर, अब वो फोन जरूर किहे होए, हम जानत ही ने, अब रोकवाए देहे ने, छरछरी बरी होए। अब फोन करे, अब भगते कहे वही, जब वही तो हमार भाई भाई में जोन बा फैसला होए, भैया तू या त एकरे एवज में पैसा दे दे, ना तो भाई आधा आधा जमीन जोन है, यह बांटी ले। अब इतनी नंगी बने कि का बताई हम। अच्छा, तू इतनी बड़ी के एक बीतक बा और उसे इतना काहे तू डेराता है? अच्छा, वो एक बीतक बा? अच्छा, सुने, बिछिए कितनी बड़ी होत है, इतनी बड़ी होत है ना? हाँ। टुपिक दे तो मनई जोन है कव्वाली गावे लागत। ओका इतनी बड़ी जिन देखा है। ऊ ने इतनी खतरनाक औरत बा। भाई के भेज देस बाहर दुबई अरब कमाए। हाँ। अपना सबेरे नहाए धोए के मेकअप कई के 9 बजे निकल जाए और देखत कई बजे रात लौटत है? 8 बजे। 8 बजे, 10 बजे, कोनो कोनो दिन रात अउबे नाहीं करत। फ्री फंड बाटे एकदम। और एकरे बाद ओकर चार चक्का से गाड़ी से लिया के संझा के रात की इसी भोरहिए में लिया सब छोड़त हैं। और इहे ना आए, ओकर पकड़ जानत हो, थाना पे, तहसील में, वहाँ कोर्ट कचहरी, केहू के नाई छोड़े बाटे, वकील फकील लगाए के सब जान, जहाँ हमार सब लाख 50 हजार खर्च होए ने, वो खाली से फोनवा घुमाए देने, टपाक से ओकर काम हो जाए। और एक चीज हम बताए देत ही, हिस्सा हमार बा, बुढ़ऊ जब दुनहो जने के नाम से करे हन पट्टा, आधा बिने लेहे, हम माने वाली ना यही, चाहे वो दुबई से आवे, चाहे लखनऊ से आवे, चाहे बनारस से आवे, सुन हम पहले। आधा लेब जरूर। सुन, भाई के राउते ही हन। हाँ। तो ओ हमार उनकर बंटवारा होए ने, तो मैंने अब तुन्हन जोन है मेहरारू बीच में मत लड़ू। चलो ठीक बाटे। और जा घरे में अपन काम कर, हमहू चली नहाई धोई, पूरा मूड के एकदम माठा होई साला कई हमार खुदे मूड पिराई लागो, ओकर शकल देख के। शकल का हम बहुत बर्दाश्त किए, नहीं तो आज एक गहदाला धरे होइत रहे, कपारे फट जात उनकर। कि बाप रे, घरे के मेहरारू के प्रपंच का बताई साला कही, एक तो जमीनी विवाद इतना खराब होत है। भगवान जेका देइन अकेले ही देइन, बल्कि कुल अपना ही रहे। और दुई भाई तीन भाई देबे न करे साला, जहाँ देखा तहाँ सरवा कही कि समझदारी ना आए। हत तेरी कही की।